नाम क्या रखा है इसका, बताइए? आपका पोता है। नाम बढ़िया कोई भगवान के नाम से जोड़ के रखो। बताइए कौन सा? कुछ भी रख दो, माधव रख दो, चाहे माधव रखो, चाहे समझ लो कि ऐसा नाम रखो कि जो निकले मुँह से तो कुछ भगवान का अर्थ आवे। फैशन वाला नाम ना धरो, हमार कहे का मतलब है। अरे तो गोविंद नाम रखो। गोविंद धर दो, और क्या? हम तो पूजा करी, हमरे तो गोविंद पहले बार मुँह से निकले। बात सही। अरे राम भजो भैया, जिनसे जाना है ऊपर आना है और जाना है। ये हीरो हीरोइन के नाम हमरी न पोतिन के, न हमरे लड़कन के हैं। ठीक, सही बात। भगवान से नाम और ना हमरा है, ना हमरे मइके में हमरे बाप कभी रखिन। राम किशोर, श्याम किशोर। हाँ, सब नाम भगवान के नाम से जोड़ के। हाँ, कि क्योंकि थोड़ा एक शब्द निकले बाहर, ये समझ लो। या जौन मुन्ना वाली बिटिया, सुनो, या दादी नमस्ते, हम कही बिटिया नमस्ते अपने बराबर वाले से किया करो बेटा। कहीं फिर क्या कहे, हम कहें तुम हमसे राम राम कहा करो। तुम दुई बार, एक बार कही हो, हमरे मुँह से दुई बार शब्द निकली। तो तब से राम करे लगी हमसे। चलो, ठीक। ये समझ लो, हमसे भाई नमस्ते अपनी बराबर वाले से करो। अरे नमस्ते तो हम बुढ़िया हो गए ना, हमसे तुम नमस्ते कर रही हो, तब से हँसी, मम्मी राम राम। हम गलत बोले हो बेटा, माफ करो। बिल्कुल, बिल्कुल सही बात बोली है। कुछ कहानी सुनाइए, मतलब कुछ पोतों को सुनाती हो कुछ? पोता हमार तुमरी बराबर। तो अब का खुदे सुनावत है कहानी। वही है, पोतन के छोटे बच्चे। वो अब का खुदे दुनिया कथा का सुना रहे। हाँ। ये समझ लो। पोतन के छोटी छोटी सबसे भूल जाओ। चलिए, राम राम। राम राम बेटा, मेरे बच्चे, राम राम।